बजारे जाए के बाटे है। का बताई बरबरात है यहाँ, जब देखा भुन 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 करत रहत ना हो कि मनई आवे त घरे में दाना पानी पूछ ले, एक लोटा पानी दे देई। हाँ, अकल तो उन्हन कहाँ गायब होइ गए रहे? हाँ, केहू पता जता नाहीं रहन है, पूरा घर सुनसान रहन, मोहल्ला सुनसान रहन, केहू देखात नाहीं रहन। अरे जनता नहीं, बड़की जिज्जी कल चुड़ैल पकड़ लिहे रही, लइके गए रहे सब जने मिलके हुआँ बगिया में जौन ओझा रहत ही नी, उन्हीं के झरावे बिना। वो तो सबसे बड़ी चुड़ैल है, चुड़ैल के पकड़ लिहे। आए रही होई मिले बरे और का, ओकर कौनो दोस्तार सखी सहेली रही होई। अब बात रही होई बगिया वाले ओझा का, ओझा ना है, वो ढोंगी आए, वो ऐसे ही ना आए रहत, कमाई खात रहत, बस चला जात है। नहीं, हम देखा है, चुड़ैलिया के निकाल के ले गवा है मटकी में, परवाह है हुआँ गंगा जी में। ये सब ढकोसला है, भूत प्रेत चुड़ैल उड़ैल होत नाहीं, चुड़ैल होत है सामने हमरे पर। का कहा? कुछ ना, जब तक सुनबे ना बे तो का कहत है, का कहा, का कहा? मेहरारून के यही काम ही आई, सुन नहीं तब कहीं का कहा। चल खाना निकाल। खाना वाना नहीं बना बाटे अबे। ना कहा थे कि पैसा दे देता तो वही ओझवा के दे के उनकर शरीर हल्का करवाई दे। पैसा वैसा नहीं बाटे, यही भूत प्रेत नहीं होता ही। काहे तुम दोनों लड़ाई करे है? कुछ नहीं अम्मा, देना पावन देवे बिना पैसा मांगत रहे। केकरे देना पावन बिना? दीदी बिना। देख, उ ठीक होई गई बाटे है, दोबारा जब होई देखा जाई, तू चिंता मत करा। खाना लेके आओ। खाना अबे नहीं बना बाटे है, चलत है बनावे। उहे पैसा मांगत रहे, हमके दे देही तो उनकरे देना पावन बिना दे देबे, लेकिन जब अबे उहे सोचत रहे, अबे बनाए नहीं है, चलत है बनावे। घरे के मनई हियाँ भूखा पियासा पड़ा है नहीं, और तोहका हुआँ जिज्जी के बहुत पड़ी रहत है, दूसरे के बहुत सोचत हूँ। अम्मा हो, अम्मा, हियाँ आवा। का हुआ है रे? हमेशा देखा चुकरत रहत है, अकेले तोसे कुछ होत नहीं, जब देखा तब बोलावत रहत है। का बनाई, ई बिना पूछत है। अरे कुछ भी बनाई दे, खाए खाइए ही बा। बाद में जिन कहू कि नहीं बनाबू, नहीं बना बाटे है। तोका का कही बनावे के? जौन कही थी बनावे बिना, तुम्हें नमक तेज कही देते गुस्सा में, तो का कही तोका बनावे बिना? जौन होई तौन बनाए। तो का करी, जब जौन चीज रहा था बनावे बिना, कितनो भी बढ़िया से बनाई थी, तोहार तो हमेशा मुँह टेढ़ रहा था, तो का करी हम? जौन बनावे के होई तौन बनाओ, हम जात हई नहाए। उन्हों पता नहीं कहाँ चला गए ना, अकेले हम का करी, कितना जल्दी बनाई खाना हम। लागत बा अपन झोला झंडी हटाए के दूसरे गाँव में लगाए के पड़ी अपन दुकान। एक कस्टमर आए, उहउ कुछ देहत ना, फ्री में कह के चला गवा। का बताई, पता जता ना है, बनाए जाए के बा, हड़काई दौड़काई तो कुछ मिल जाते 1000-500। यहाँ ठंडे में जुगाड़ो नहीं बा। और सरकार इतना टाइट बा कि कुंभ मेला में हमारे लोगन के जुगाड़ ही नहीं बनाई। हर साल वही में अपन जादू दिखावत रहे, दुकान लगावत रहे तो कमाई हो जात रही। आजकल गाँव देहात के मनइयो सब होशियार हो जात रहनी मोबाइल से, जब से आए बाटे, केहू मनबे नहीं करत, ये सब भूत प्रेत। का बताई, कौनो कस्टमर नहीं दिखाता है। तू बाबा है? कौनो शक शक नहीं, पूरा विश्वास के साथ आई है, तू बाबा नहीं, ढोंगी है। पैसा कमाए के तरीका है तोरे अंदर, बस और कुछ नहीं। ई खोपड़ी तो वो है, जौन स्कूलों में लड़कन के पढ़ावा जात है, और लेके चले आए यहाँ डरवावे, खाली मेहरारुअन के डरवाए सकत है बस। ए, ढेर के तीन पाँच बंद कर, नहीं जला के भस्म कर देबे। जलाओ भस्म करके, देखी जात तो हम। अब वहीं हम पुलिस बुलाए तोका हम बंद करवाए देबे, यो समझ ले, चार डंडा अलग से लागे, तो वहीं जेल में जाया, सारा करतब दिखाया। ओझाई बैदाई, ओझाई बैदाई, फालतू चीज है, नाटक कर दिया, कर रखे आजकल जमाने में। हद से ज्यादा बोला था तू, अब वहीं हम तोका भस्म कर देब। ऐसे कर ना, तोका रोके है का केहू कि तोका परमिशन दे पड़ी केहू से? भस्म कर देब, आगे बढ़ा जिन। अरे बिरजुआ, ते हियाँ का करे आई है? ढोंगी बाबा का पर्दाफाश करे आई है। ये ओझा हुआ है तो नहीं, न कौनो बाबा है, ये ढोंगी है, ढोंगी। ऐसे करतब दिखाए के सब पैसा ऐंठा था, बस और कुछ नहीं। हम तो देखा कि दीदी चुड़ैल पकड़े रही, नहीं ठीक करे नहीं। चुप, वो हाई बीपी के कारण ऐसे भवा रहन। मूर्ख बालक, हम तोहके अबहीं भस्म कर देब। नहीं बाबा जी, नहीं, ऐसे जिन करा। हम इनकी तरफ से तोसी क्षमा मांगत हई। मेहरारू मानस के कहे पे हम छोड़ देते ही बालक, मैं पहले तोहका हम भस्म कर देबे। बार बार समझावत है बाबा, एकदम भस्म कह के देख लेते हैं। भस्म कह देब तो का देखबे? हम देखे चाहे बस। ऐसा है, एमे दुन जने से एक जने केहू के भस्म कह के देखा। ई दहिजरा के नाती का करवइया बाई बिरजुआ? हम जाते नहीं, अब की बार हमका बोली है। केहू कहूँ जाई ना, पुलिस बुलाए है। एमे पुलिस वाली का बात है, हाँ? अरे हम तो समझ लेते ही ना। देखा, लाइन पे आ गया। के ऊपर सही चुड़ैल नहीं है, ऊपर जौन पेड़े में मटकी टंगी बा, उहे में बांधे है। पता मटकी भगी जात बाटे इधर उधर, जितना भूत बैताल पकड़े है ना, वही में सब कौतूहल करते हैं, मारपीट करते हैं, निकल बरे। ये सब टेक्नोलॉजी के कमाल है और कुछ नहीं। हाथ के सफाई और थोड़ा बहुत जादू होई बस इधर उधर, बाकी आजकल जमाने में भूत प्रेत नहीं होते, हम नहीं माने। हवा देखे आ? नहीं। तो भूत प्रेत कैसे देखबा? हवा शरीर में लागत है, एहसास होता, ठंडा लागत है। भूत प्रेत जब लागत है तो एहसास होता है। लगा के दिखावा। या पपीता देव डी महाराज, जय काल कलकत्ते काली वाली, तेरी वचन जाए न खाली। तू मंत्र ही गलत पढ़ा था, तो का तोसे होई? अरे भुला गया भाई, नहाए धोए नहीं है। पहला ऐसा बाबा देखे बिना नहाए धोए केहू के भस्म करत बा, भूत चढ़ावत बा, बतावा। थोड़ा बहुत पहले हम कह लेती। अबहीं अगर 112 फोन कर दिया, आए गए, तो तोहका इतने मेहमान नवाजी करी ना, सारा बाबागिरी भुलाई जाई। तोहरे जैसे ढोंगी बाबा के वजह से असली बाबा के केहू मानत नहीं। तू लोग खाली पैसा के भूखा है बस। असली बाबा कबहूँ पैसा वैसा नहीं करते। उनके पास जे जात है, उन झाड़ फूँक कर देते बस। तू लोग है झाड़ फूँक के नाम पे पैसा लूटत है। अबे जौन चुड़ैल पकड़े रहे छोड़ देब ना, तो फिर अबे हाँ हाँ लागी, यो समझ लिया। छोड़ दे ना। हेलो, 112 नंबर, जौन लोकेशन दिखावत बा, वहीं बगिया में फटाफट पहुँचो, नहीं बहुत बड़ा अनर्थ हो जाई। खड़ा रहा, भागा जिन, आवा दो पुलिस, सारा बाबागिरी निकाल दे तोहार। हम नकली चेहरा जौन चिपकाए है ना, देखा, ई बहुत गलत है। हम फिर से लौट के अउबे, हम बदला लेब जरूर। कहाँ भागत हा? ये अपन उद्दू बुद्दू उठाए के लई जा, ओए। देखा, बाबा, बाबा, बड़ी गोड़ हाथ जोड़त रहो, बाबा, भाग गवा ना बाबा, पुलिस के नाम सुनत। ये है ढोंगी, असली बाबा कबहूँ पैसा वैसा नहीं मांगते। ये बताओ, तुम लोगों में से कौन फोन किया था? नमस्ते साहब। हाँ साहब, हमार नाम बिरजू है, हमहिन फोन किए रहे। इहाँ एक ठो ढोंगी बाबा आए रहन, झूठे परपंच कह के इन लोगन से पैसा ऐंठत रहन, वही जैसे फोन करे वैसे ही फरार हो गया। वैसे गया कहाँ होगा? यहीं कहीं गवा है। अभी हम जीप से उसका पीछा करते हैं। तू लोग जहाँ देखबा बाबा बाबा करे लागत है, असली नकली पहचान में नहीं पहुँचा। चला घरे। भैया बहनी लोग, ये वीडियो खाली मनोरंजन के लिए बनावा गवा बा बस, निजी जीवन से कौनो संबंध नहीं बा। और हाँ, नकली बाबाओं से दूर रहें। भूत प्रेत कुछ नहीं होता है आजकल, भूत प्रेत के नाम पे खाली ठगाई होत बा बस। बीमार पड़ा तो सबसे पहले अस्पताल जा, अच्छा खाना खा, अच्छा धोआ हुआ कपड़ा पहना, स्वस्थ रहा, व्यस्त रहा, हंसते रहा, मजा करा। राम राम।